अरे कल्लू, ए कल्लू, आपन लोगन के किस्मत बदलइ वाली बा। काहे बड़के पापा, कौनो खजाना हाथ लगे वाला बा का? अरे खजाना ही खजाना है, पैसा ही पैसा होई, नया धंधा शुरू करे वाला है। बैंक लुटबा का? नाही, वहू से बड़ा। कहूँ भारी डाका डउबा का? चोरी वोरी करबा का? नाही यार, वहू से बड़ा। या ना बताउब, चल घरे। वैसे करबा का, बताओ हमका। दारू बनावा जाए, दारू। महुआ ढेर बा, भिगो भिगो महुआ दारू बना के बेचब। पकड़ जाबा, बहुत पेला जाबा। अरे कुछ ना होई, चल घरे बताई थे। अरे अरे बड़के पप्पा, ई सब का चीज है? अरे चुप रहो बे, यही सब तो है अमीर बनई के जुगाड़, समझे? अरे अरे, लेकिन ये तो गलत काम है। बैठ बैठ, इते तू दारू बनावत हा, पुलिस पकड़ लेई तो? अरे कुछ न होई बे। सुन, दुकान के नाम रखब बनवारी शरबत, समझे? हाँ, शरबत के दुकान की आड़ में, हाँ, दारू बेचब, बनब अमीर। लेकिन पकड़ा गया तो? हम जात ही हैं, हमार फाटत है। ए यार, एक नंबर के ते फट्टू आदमी है, हाँ? अरे हम कमाबई, अत्तई बन जा मैनेजर हमार। लेकिन बड़के पापा, हमका जोड़े गांठे तो नहीं आवत। जोड़े गांठे का है, हाँ? ते खाली बहरे बैठा रहे बस, और का? पुलिस आई तो पूछी का हो रहा है? अरे बोल दे यहाँ कोई नहीं रहता, कुछ नहीं होता है। मान ले पूछी का गंधात है तो कह दे यहाँ भैंस रहत है, बस और का, बात खत्म। ते डेरा जिन, समझे? अरे डेराए का, आजकल के सरकार बहुत सख्त बा और पुलिस जौन है नया नया टेक्नोलॉजी इस्तेमाल करत बाटे, समझो? हाँ। ए, केहू कुछ न कही, समझे? मान ले केहू कह दे का गंधात बताओ, अरे तो बोल दे ना भैंस बीमार, वोहे के दवाई। हवलदार रामलाल, आजकल अपने इलाके में बहुत शांति है। शांति तो है साहेब, पर हमका ऐसा लगत ना, दिन में एक बार अपने हलका में एक राउंड मार लिहा जाए, पेट्रोलिंग कर लिहा जाए। ऐसे चोर, बदमाश, बेईमान, गलत काम करे वालन के ना डर फैली रहे कि पुलिस आवत जात रहे। अरे पर कोई शिकायत करे तब ना यार, हाँ, कोई शिकायत करे तो ये जो बंदूक दिख रही ना, पिछवाड़े में डाल के चला देंगे। हाँ, दरोगा मन्नी राम है हमारा। हाँ, मारते कम है, घसीटते ज्यादा हैं। हाँ, गलत काम वाले, खाली सबूत मिल जाए बस कि ये आदमी गलत है बस। लेकिन साहेब, पिछला दरोगा जी तो कहत रहन कि एक बार इंसान के सुधरे के मौका दिया जाना चाहिए। हाँ, तुम्हारी बात ठीक है। साहेब नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। क्या काम है? साहेब, हमार नाम है सुखे। हाँ, तो लुखे, बताइए, क्या काम है? लुखे नहीं साहेब, सुखे। अच्छा, नाम में क्या रखा है? अरे यार, हवलदार रामलाल, खाली काम पूछो, काम। नाम में क्या रखा है? हाँ, जब लिखने का होगा तब इसके आधार कार्ड देख के लिख लेंगे, ठीक है? हाँ साहेब, बहुत बढ़िया बात बोले हैं साहेब। बात ई रहन, आपसे एक शिकायत करे आए रहे। हमरे पड़ोसी हन बनवारी, ओ साहेब, पता नहीं का अपने घर में करत हिन, बार बार पानी लई जात हिन, चैला लई जात हिन, और तो और ओ घी वाला डब्बा लई जात हिन, कनिस्टर लई जात हिन, फिर बाद में बोतल ओतल लइके निकरत हिन। बड़ा गंधात अजीब अजीब। अच्छा, तो ये बात है, हाँ? चलो, हवलदार रामलाल, गाड़ी निकालो, अभी हल्के में एक बार राउंड मारते हैं, देखते हैं क्या करता है बनवारी लाल। लेकिन एक बात और बा साहेब, हम शिकायत आप लोगन से करे है, ई बात के उजागर ना होइ चाहे, नहीं साहेब कहत है हमका जियब मुश्किल होइ जाए गाँव में। हाँ, ठीक है, ठीक है, तुम्हारा नाम जद नहीं होगा। अब तुम यहाँ से रफू चक्कर हो जाओ, जैसे तुम यहाँ आए ही नहीं थे। ले साहेब, आप कहत रहे शिकायत करे, शिकायत होइगी, चलो अब। चुरवत है और का, बस बात खत्म। हवलदार रामलाल, ये रहे, ये दोनों रहे, ये देखो। क्यों बे बनवारी, हाँ, अंदर क्या कर रहा है, हाँ? अरे साहब, हम बनवारी नहीं है, हम तो उनका पड़ोसी है। पड़ोसी? हाँ, कोई पड़ोसी किसी के घर में, हाँ, अंदर से दरवाजा बंद करके बैठता है, हाँ? अरे हवलदार रामलाल, एक भागा उधर, उसको पकड़ के लाओ। यही है बनवारी। ये साहब, हम बनवारी नहीं है। ए, ए, काले कबूतर, तू बोल, तू कौन है? साहब, हमार नाम कल्लू है, ये हमार बड़के पापा हैं और इन्हीं के नाम बनवारी है। अरे तू चुप, बनवारी हम ना होई, तै मैनेजर है। साहब, ये दारू का धंधा शुरू करे हैं, फैक्ट्री डाले हैं और हमका मैनेजर बनाए हैं और आज तक पगारो नहीं देन हमार। साहब, दया कइ के पगार हमार देवाई देते हो। अरे साहब, हम छोटा मोटा मनई ही। अबे छोटा मोटा आदमी है और काम बड़ा करता है, हाँ? इतना बड़ा कारनामा, शराब बनाता है? अरे नहीं साहब, शराब नहीं बनावत है, नया प्रकार का शरबत बनावत है। अबे पुलिस वालों को चूतिया समझ रखा है? ऐसा है तो एक गिलास चखा हमको। साहब, अबे मत चेक करे, अबे जौन है ना ई साहब, अबे टेस्टिंग में चलत बा। हाँ, अगर कहूँ फेल होइ गया तो आपके जान के खतरा होइ जाई। यहाँ बरे आप रह दे, पहिले एका कुकुरो, बिलारी, बंदरे, जानवरे पे इस्तेमाल कइ लेई, ओकरे बाद। मामला सब समझ में आ गया। हवलदार, ले चलो इन दोनों को। साहब छोड़ दें, मामला साफ है, हम इनके साथे हियाँ चाह पिए आ रहे और कुछ नहीं साहब, छोड़ दें। अरे काहे झूठ बोलत है कलुआ? हाँ, तै तो हमार मैनेजर है। अरे साहब, अगर मैनेजर ही तो साल भरे के पगार हमार देवाइ देउ, तनख्वाह देवाइ देउ। इसका मतलब ये साला एक साल से ये शराब बना रहा है। हवलदार, दोनों को ले चलो थाने, इनकी खातिरदारी करते हैं। अरे चुपचाप अपने से चलोगे या घसीट के ले चलें जीप में बांध के, हाँ? घर्राते हुए। पिछवाड़े के जौन है चमड़ा, उ निकुल जाए घर्रावते घर्रावत, समझो ना? थाने तक पहुँचबो ना तो थाने में नहीं, डायरेक्ट, हाँ, पोस्टमार्टम हाउस में डाल देंगे। हाँ। ई एक दिन तो होबे के रहन, बनवारी गलत काम करत रहन और का। हाँ भइया हाँ, सुना है कि दारू बनावत रहन। अरे भइया वो सब तो ठीक है, लेकिन शिकायत के करे? अरे हम का जानी भइया, हमसे नाहीं मतलब बा। यह देखा, कहत रहे कि अच्छा काम करत नाही। तै यहाँ बकर बकर बे बे मत कर, जा खाना बनाओ, अबहीं आवत ही। अरे अबहीं कहाँ आवत ही, जाओ चलो जेल 6 महीना के बाद। देखो बनवारी के, अपना तो अपना, नान के लइके को लइगा। अरे उ ना होई, अरे नाबालिग लड़का ओका कुछ ना होई, ओका छोड़ देही।